उठाओ आपके तौलिया। हम उठाओ पाओ, मोट के हो इतना। आया, कहाँ जाता? तू जाता का? हाँ, वो तरवा तिरवावे जाता। तारा तिरवावे जाता। तोहरे कुछ दिमाग है, तुमन से भी तारा तीरे जाता है। हो कि साहेब छिन छिन पा बिजली काटत बा, साहेब छिन छिन पा बिजली काटत बा, अ गर्मी से जनता मरत बा, जनता मरत बा, हाँ, जनता मरत बा। तोहरा घरवा मा एसी चलत बा, हम सबके ना पंखा चलत बा। साहेब छिन छिन पा बिजली काटत बा, या गर्मी से जनता मरत बा। ए भैया यार, हियाँ गाना वाना गावे के समय ना ना भाई, चार ठी मनई आ जइहें छावे, और जल्दी एका लइ जा बहावा। भौजी हो, हाँ। अब की सोचा थे, अब की ये छवाई ली, अगले दाई ना रखा देब चद्दर, समझे थे? हाँ भैया, ये छानी फानी के झंझट हो जाए खतम, छुट्टी मिल जाए। प्रधान जी नरेगा पैसा पास करें, अब की हम चद्दर रखबे। हाँ, तोका प्रधान दई देइहैं तो तू लदाया चद्दर, देखे ना, सबका प्रधान दई देता है, तोहरे बाकी बा। 6 महीना दिहाड़ी करे में पास नहीं करे। जा, घुरो जा। बाई खेतवा में। नाही, खेतवा में बहाई के आवा, फिर हम बटोरे ही। जल्दी आवा। गोदामा ले जाया, बलमा हेलुआ ना ले आया। वही हेलुअनवा मा सात सात फाँकी, हमरा तुही सा लगाया, बलमा हेलुआ ना ले आया। हमरा दामा ले जाया, बलमा हेलुआ ना ले आया। ए, पहुँच गया। क्या भौजी, कहाँ है सब? का रे, तोका देखात नहीं ना? अरे भौजी, हाँ? मारत यहाँ का, हम जान के गिरत ही। भौजी मारत यहाँ। हाँ? बताओ तू, हाथ गोड़ तोड़ लेबे हमारे? हैं? अबे कबको का रहे ना, बतावा ले। बुढ़ाई दे हाथ गोड़ तोड़ दउते। अरे भौजी हो तनी मजाक है, कहली ना उधार दिन बतावत कि हम मार दे तो न छिन छिन बात मजाक कह देता है। हाँ। ये मजाक आटे। मजाक करे के रहन तो तू चलो हमरे एक तो हम करा, करा। खोद के कौनो चला लेके तो है, और दूसरा हियाँ मजाक करता है, तो हमारा हाथ गोड़ तोड़ अब देता। फिर कुछ बोलवा, उल्टा बोलिए, का दिया मजाक करे का हमरे ऊपर करा। हाँ। ऊपर गिरावे का, गिरावे का जोन लगता सालो हमरे ऊपर फाट पड़ा, जब एक हाथ मारे तो एक बाबू के ऊपर फाट पड़ा। तोहरे अकिल होए कबो? हम करबे ना करबे, जा कर छान, हम ना छान, जा। या, नाच कूद के गए। जा, जा। इनका तो बहाना मिले बस। बस, बस, बस। काम ना करे पूरा साला पक्का जंगल चोर है। काम ना करे खोए, बस छुट्टी पाई गए, गए ना। अब क्या करे, ओका बहावे के रहन बे दू चार तसला। एक काम करा, हाँ। तू ले जाए का वही कच्चो घरे में, अधियारे में धरू। काहे लहसुन बहुत महंग बा। अच्छा। जानती है, जौने में हवा न लागे, नहीं जाम ये सब तो फिर बेकार हो जाए। और नहीं जानती है, झिंगुर चाट लेत ही। हाँ बाबू, सुने ही, अजोरे में ना रखा जात, अनियारे में रखा दे तो गया। कौन पाक चलता है, अजोरे चलता है? हाँ, अनियारे चलता है। अनियारे चलता है? हाँ, ते का धई देना है, 2 दिन बाद जब अजोरा गए, गड़बड़ा गए। ये तो इसका ऑटो पिला दो। अरे, सब वहीं फिट कैली, हम कहे कि दुनिया दू कबाड़ दुआरे लग जाए। ठीक है, जाते ही ले जाए, रख दे। हाँ। गुलाबो का पे बहाइया मऊ न बहाओ। अच्छा, तो हाथ मुँह धो रहे, पानी नहीं लेके आवा। ठीक है। हाँ। के सो, कहाँ दोनों परानी, कहाँ? हैं? गरे कक्कू के भौजी, उ तेलवाई बंटत रहन आज ना, कुटना रहन ही। अरे राम रे, तो कैसे के कहिस तेलवाइया लेके? अरे बोलावे नौनिया भैया करे। तो नौनिया बोलावे रे, का नौनिया के ना जानत कि तोहका दू परानी के ना जानत है? पहले एका बतावा, कहाँ होत है नेवता कक्कू खियस? कितना दिन हो गया है छूटी छूटा भाई? अरे लग जा, जोन तू करे जात गया जा, ओका करा, गरीबा दिया, यहाँ ले पहाड़ ला दे हैं, लेकिन बोले चुकत नाहीं बाटी। अच्छा, बोलस ना चुकत है ये भाई, चलो तोहरा से खबर ले थी हम। अरे तेल ला ही तोहन के काम दे, तो देसी तेल ला घरे के पेरावा, तोहरे के लोग सारे खोई जाए। हमरे चाहे सारे खोए, चाहे जिन सारे खोए, हम तो उसी कहे जा तेलवाई लावा, चलो तो तोहरा तक बताई थी हम बाबू से। अरे जा तू बताइ दे। जौन तू सब करता है। हो चली। नेवता कराए के विचार है इनके सबके, तो कसा के कराई थे नेवता हम, चला। करे, कहाँ गए रहे? कहाँ गए रहे? चप्पल घिस गिरान के करे, चप्पल लवाए और कहाँ गए रहे? तोहका सब कुछ कमे भरा हाथ है, काम एक बारे कही जाता गांड फाटे लागी। घरो मारा था, किच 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 करे रहता, कनो बाजारो नहीं करे देता, दिमाग खराब कर दे दे यार। का करे बाजार करे है? का करे बाजार करे है? कमा धमाता है तो का चप्पलो नहीं ले सकी, एक ठी बतावा था हमका। कौन आ लिया देखी? कौन लिया? देखी, देखी। 3 महीना में मंगा दी, लायक दे हैं हमका, देखा पहले। कितने के लिया है का? 500 रुपया का 350 रुपया में करे काम के। 350 रुपया में ले आ 500 चीज। आई, ई पुरान ले आ कि नवा? तोहरे कहे पुरान अटई। अरे, और का भाई दिखाता? कुछ खासियत है मन? का भा? अरे, का जे पहने 10 साल उमर बढ़ गई ओकर। हाँ? ई कहाँ 150 रुपया बचा के लेके चला भाई हम। तबो। उमर बढ़ावे आया, पुरान चप्पल खरीद के सब काम साला उल्टे करत है, जितना काम रहत है। हम कहती का उल्टा कह दिन, का उल्टा कह दिन, बता, बता तू। चप्पल वो नहीं ले सकित? अब हमका हुआं धक्का मार देते का हमारे गोड़ हाथ, हमरे बदे दवाई के नहीं सुध गया तो। दवाई का मांग ले भैकरा से। भैकरा से का मांग ले? अबे हमार नरेगा के पैसा नहीं पास भा तो का चप्पल देवा दे। आज चप्पल एक रोका था, कल का साले कहीं चड्ढी फाट के चड्ढी ना दे, नंगे घूमो क्या हम तो? नंगे घूमो क्या? कौन बाप आया तू? ज्यादा दिमाग खराब करवा तो भाई बिराउद ने कहो। हम कहते लाला डंडा मार डाला ही। हाँ, मार डाला। मार डाला, मार डाला कह रही है। उठा, उठा, उठा का, उठा। और सीधे से अब चल, चल, चला घरे, चला, चला, चला। बतावा ले, इतना बड़ा बड़ा आम हो जात बा, हमार घुमनी घूमत रही है, सबको एक ठीक जार नहीं लगा सकते। बाबू। का बा? हियाँ का करता हा? अरे देखत क्या है, आम सब बड़ा बड़ा जैसे बाढ़त हा, सब डार लटकी चली आवत, या गदेला तोड़ तोड़ खा लेत हा, हैं? एका के सबको ध्यानो देत है, आगे न कहती सबको रहत है। अरे तब बाबू आगे काम रहत है, पीछे हम सब का करी? तहा सब का कारबार आई पीछे देखे के बारे में। हाँ। एक आध दाएं आई जाई थी तो क्यों ना रहत है? अरे एक आध दाएं ना झांका झूका लगाए रहो करा, देखत हा। अब जानती है दुनिया गदेला टहरत हा, हैं? तो खाए पिए वाला चीज आ, लड़किया देखे के बाद मनते ना है। का करूँ, कैसे हियाँ चली आऊ? अरे ये कहत है, अभी ये होए। का भा? सासू से बैर पतोहू से नाता उहे निहा दिया है अपने घरे में। केहू मालिक मुख्तियार से कुछ पूछिए ना, सब अपने मन का करत हैं। के अपने मन का करता है? अरे छोटकऊ दो परानी। का भा? अरे कक्कू खिया नेवता करत हाँ, गरहन तेल भेली ले। तेलवाई ले गरहन है? और का? कहत हाँ नौनिया रही, कहे रही, बतावा। जो नाटे अबे तक का सब दिन नेवता ना आए भा, हम सब इतना दिन आए होई गए। कहो, इतना दिन से हम नाता तोड़ दे, माँ नेवता हकारी बन नौनिया आ रही नाता जोड़े, हमारे घर फोड़े। अब भाई नौनियो छिनारो को बताई थे, और इनका ससुर को तब हम चला बताऊ। चले ठीक है, तो मान ला नाउन ठकुराई नहीं, गाँव में सबके घरे कहीं कहिन दिही, मान ला गलती से कहिन दिहिस, तो इनका सबका जाने के चाही, माई बाबू नेवता ना होत ना करतन, भैया भौजी ना जातन, तो हम कैसे जाई? ये तो अपने घर में फूटन हो जात, अपने मन का सबके हो जा है। अब भैया मोर जौन कहा खो, तू इन सब कहा, अब भाई हम कहा तो कहिए दीदी ज्यादा बोलत ही, ऐसी बढ़िया हम ना बोलत। रह जा, आवे जा भाई, चलते हैं, हम चलत देखी। ई बारे हम कहे कि बाबू काने ई बात उठाई हम। नहीं, बहुत बढ़िया के हो तू। ना तो अबे आज तेल भेली लेकर हम भियन जाइए, खाऊ लगी हैं। अरे वो भाई हम कसम खा चुका है कि ओकरे सारे दुआरे हम कबो जाबे। हम तो भैया ना जाबे, वो सब जानते हो, एको करम बाकी ना लगाए, हमरे महतारी बाप के चर चर मारे हैं, तो नेवता खाए जाब हम। वो काम नहीं के यहाँ बतावा। हाँ, खाए बेरे केहू मरा है, तीसो दिन अपने घरे खात है, मने एक दिन जौन अटे खाए ना, ऊ हो जाए। चला ठीक है, हम चलते ही देखी। हम तोका बता दी नहीं, जौन तहार मन कहे तौन करे आगे। ठीक है, तो का सुझिया देते ही, चलते ही देखी थे, ससुर है अपने मन को कि यहाँ एक साला बहेला, वो वैसे ना है। कहत ही? हाँ। हे, वहू वाला तोड़ा नींबू क्या? इतना कुल नीचे लटका बा, लेकिन तोहका देखा है, ओमा ज्यादा रस भरा है का? वो लागत तो ऐसे ना है। ओसे ज्यादा तोहरे में भरा है रस। का मजाक करत है तू हर वक्त? मजाक करत ही। मन कहा भाई निकुरिया पकड़ के ऐंठ दी, रस रस निकले। ए, पहले जो कहती वो करा, समझे कि नहीं? चला हम पहुँचब ना उठावा। चला उठावत है। हम बतावे। और ढंग से उठाओ ताकि एक दाम सब तोड़ ली सारी अपनी यहाँ पूरा। ठीक है। चल उठाओ। 5 घंटा लगाया। ये उठाओ। पगला गुलिया गया का है? तोहरे समझ में ना आया बताए। दे मारू गठिए तोड़ दो, तुम नींबू पाई जा भुआ। तो इनका काहे उठावे का? उठावत रहे हैं। अरे तो भुइयां छोड़ दिया है को? उठावत दिया है? तो खुद ही फाट पड़ता है, उठ नहीं पावता अपने आप। काबू एक एक टाटी भात और उठे न तनिके इतना भुइयां ना छोड़ाए पाई। और था कि गठिए तोड़ देती है। चल फिर से एक दाँव प्रयास कर। उठाओ कस के। उठाओ, अब के तोड़ हम दे। उठाओ को, वो मोट के है उठाओ। इतना। अब तोड़ देब नींबू। अब पी लो तूरा सब। करे रे, घबरात काहे बाटी? ये हमारे सरपतन के लपेट लागी ही मैं। जब उठबे न करबे तो का करी? ढनंग पड़बा कोहड़ा, न जानी जैसे सारा भात खाए रहा था। उठावत तू बाटू कि हम? तू खाए है कि हम खाए? तू खाए, हम ना खाए। चला घरे, ना तोड़ब नींबू चंबू। चला। अच्छा, नून पानी घोर पी लिया। हियाँ का करता है? कुछ नहीं बाबू, नहीं, नींबू चटवैया रहे। नींबू चटवैया है। का बा? ई इतना फरा है कुल, एका अब न कच्चा छोट छोट बा, एका का करे तोरत है? अरे तब जौन देखाइए हुए तोरब, बाकी तो फरत हो गया होगा, मऊ देखत है। इनका चाही बस उहे स्पेशल जौन सबसे ऊपर है। चला खाना बना हो, हम कर निकाल के नीचे हम खाई। बतावा। बाबू, हुआँ तो नेवता है पड़ोसिन के। कहाँ नेवता है? हम तो नेवता नहीं पड़ोसिन के यहाँ। कौन, मतलब कहो, राजा के पते ना बा, मुसहरा बन बांध के बैठा है, हैं? चलो। ओकर दुआर सारे हम कब गए? या हमसे दाल गुड़ तेल ले चला है। बेचारा दाल गुड़ चीनी हेरत या तू। ए, जानत हो तो, हैं? अरे तो हम सबे नेवते में तू नहीं पाया का? तोका पता ना है ना? हैं? आज कितना दिन होइ गया, कब से हम ओकर दुआर छोड़ दे, नेवता हकारी सब एकदम बंद है। हैं? लेकिन जब से वहाँ बियाह भा मिला ले बाबू, एकदम हम अब बोले चला तो हमका पता नहीं, तू कैसे मिला ले तू? हैं? अपने मन का भा तू? हैं? अरे हम भाई मन कहता है ना, वो दे दो छबरा। बाबू हो, ये मतलब नहीं कहे, हम उधर कोई ये मान ले, कहे। बतला उतला लागी है, नहीं बना ले हैं कुल एक अपन। साला वो बहेला बा, वो अपने मन के और तू अपने मन के। का चाहता बाबू, हम उगलत क्यों? हाँ। वही ला, ये बाटू तू। यही ले आएंगे। चला, हम सुन लिया, ओकरे दुआरे क्यों दिखाई जिन पड़े, बता। अरे, तब नेवता दे दे हैं, कार्ड ले लिए, दालो गुड़ ले चला आए हम कहे। हाँ बाबू, उनके हम खीस कहा तो हम था, कौनो कर्जा नहीं लेके आया है कि ना जावे तब हम ओरहन लेके आएंगे। हम कहा थे बाबू, देखा, नेवतो देहे यहाँ, हाँ। खर्चो उनके लागे का है। हाँ। एक दाईं नेवतो देहे, हम खाए लिए, अपनो तू देहे, हम तू देहे न होए, उनका नेवतो है। और का, और एक नंबर काम है ना। जौने उ बिहान फिर लड़ाई झगड़ा होत, कहे तोका चटाई दिन, तू आज चाट ले है। हैं? फिर जाए के खाए, अब का करे, कहा? हाँ, फिर खाया, वही खड़ी होके मरवावा, ये बेसन हाथ मारे, देखत क्या? चूतिया कतौ का है। कौनो काम जौन करबा, हमसे एक काम नहीं पूछत कि हम का करे जात ही, कहाँ जात ही, कहाँ ना जात ही। अच्छा, ठीक काम का जाए दे, हम सोचब तो बताऊ। हाँ। चल, खड़ी है वो। हरामजादा। ए दुल्हनिया, दुल्हनिया। हेलो। हाँ चाची। सब तारा तीरे गए, हमहू जात ही आऊ। चला ठीक है चाची, तू चला, हम आवत ही। कहाँ हो हे? कहाँ मार भागी जात गया? खाना बन गया? खाना वाना ना बनाए ही, जाती तारा तीरे बे। तारा तीरे? हाँ। आ खानवा काहे ना बनाओ? हमार नेवता है ना। अच्छा, ये बारे तू बनाओ ना आए? हाँ। तू नेवता खाबू? हाँ। तोका पता ना है बाबू, अरे वो घरे से नेवता ना करते, रुका तो तोका आज हम जवाई तारा तीरे। आ तारा तीरे जाए के ना बा, समझू कि ना, कान खोल के सुन लू। हम तो जाबे भैया, हमका नेवता मिला है, हम तो जाबे। कैसे जाबू तू? रुका तो हम बाबू बुलाते। बाबू हो, ए बाबू, आ तोका हम जवाई तारा तीरे। अबे तक ना, लेकिन अब देखा। रुका तो बुला ले, बुलावत जेका ही। जेका बुलाओ। हाँ, तोहरे कौनो डर ना है ना, लेकिन मैं रुका तो बुलावत ही। बाबू! का भा? या देख लिया, जात यहाँ है तारा तीरे। तब हम इनका समझाया ना का? समझाए सब, दोनों प्राणी अपने मन को गया। कितना समझाए हम इनका? हैं? हम ओकरे दुआरे ना जाए, एक आगरे दोनों प्राणी जाता। नहीं तो एक जने के रहन ससुर चप्पल खरीद के लेके आए ने, वो बराते तैयार होत रहे। तोरे समझ में ना आवत का, नेवता बाबू हरे ना करे, कर सकते हैं, लेकिन उनका बाबू कई दिन रहिहैं, आज रहिहैं, कल ना रहिहैं, तो हम आपन नेवता करत ही, करब मतलब खाब। तू ई मनावत कि आज हम जौने मर जाए, तू कुल गाँव भरे महा चला नेवता हकारी करा। हाँ, तू सुबह झगड़ा तोहरे तनी नेत खराब है। भैया, कैसे तू अर्जी जाऊ भैया, सब हुआ गावत नहीं दुनिया में मेहरारू, तू 4 घंटा ही लगाए यहाँ। हाँ, 4 घंटा लगाए यहाँ। कहाँ जाता? तू जाता का? हाँ, वो तरवा तिरवा। तारा तिरवावे जाता। तोहरे कुछ दिमाग है, तुमन से होई के तारा तीरे जाता है। ले। तारा तीरे जात है। अरे ले। साहब, हमको जौन सुपरिया गाड़ा क्या आपको गड़ावा, मैं खोद वहीं पर कुत्ता चला लिया। अच्छा, गड़हा खोदे जाता है तू दुने जने तारा। ए बाबुआ, ए दुई परानी वही घरबारी भा है उनका। कहो। सारी जिम्मेदारियां सदिया बियाहवा के ना एक सौंप दे आना, अरे तबे तो इतना टेंशन बा इनका दुई जने का। तब उतना मानत जानत हन तो का करी भाई? मानत हन कि हम कहा तही, का तू आज के तो होए ना कि तोहका ना पता है, इनका ना पता है, लेकिन तोहका पता है कि वो घर दुश्मनी है, बाबू नेवता ना करते हैं। हम कहा थे देखा, जहाँ चार ठी बर्तन रहा देन बाबू, खट खुट होत है। कहा थे चार ठी बर्तन, हमार कौन बर्तन है? और वो ठहरी हमरे फुइया के नातिन ही बरे और कर दई है। हाँ, तो तहार फुइया के नातिन ही है, तो ही अपने नैहर से नाता लगाओ। नाते के नात पनाते के ठेंगा जोड़े आए हैं। देखा बाबू, सौ में एक बात, कई दिन तू जीबे हमका? ले, अबहिन मारी जावा तू। नहीं, हम आज दिन गिनत हत। हम कहा थे तू मान ले चला जाबे तो कम से कम नेवता कारी हम सबे रहब, आपे बनाए रहबे। हम जब भी रहब, केहू के नेवता न होए, न केहू के दुआरे जाए दे। लेकिन तोहिन जिस तरह करता है ना, इस तरह की घर चलत ना है। तोरे भैयो कभो इस तरह करेन है? के? तोरे भैया। वो कभो हियाँ रहा तो जाने का मेरी शुरुआत बतावत है। हाँ, अउतन ना कहे से ना, उनका पता ना है ना, कहे से पहले तोहिन तो रहत रहा है। अब हमार कहे के मतलब ढेर टाइम जिन बर्बाद करत जा। हाँ। अब वही बारात निकले बारात। हाँ। तारा तीर लौटानी सब हुए होई के, अबे लावा सावा सब। ए भौजी, उ सेंटवा कहाँ रखे है यार, हमें गाड़ी तू कहाँ जाता है सेंटवा मार अरे के? बराती ना जावे, बतावत है। तू हो जाता है बराते? ये बतावा, जा बे, हमसे नेवता सुकारी बंद है, बराते निपोरा हो, काहे मारा था बाबू जिन मारा? हाँ, तै जे करत हाँ, तेका करे दे, कौनो कहे दबाव। कैसे हमरे जिद पे कुछ ना होई, जैसे हम कहा बस होई। जब नेवता ना हो त ना होए। तो? अगर तोका तीनों जने अपने मन से ना जाई, काहे ना जाई। सवेरे उनके साथे हगत मूतत है, जाते ही सुबह शाम। हाँ। हगत मूतत है तू। और का? अब है मूड जिन खराब क्या मूड ना खराब करे। तोका के नेवता दी? लंगोटिया, अरे उनके भैया देने हमका। ले। मतलब यारी दोस्ती में देख ले। अरे यारी दोस्ती में करबे। हमका क्यों नेवता ससुर ना देवैया है और तोका सबे के यारी दोस्ती बनाई चाहता। हमरा ई ना समझ आता, बाबू मालिक मुख्तियार रहेन। नहीं। अबे बाबू बैठा है दुआरे, जब बाबू माई क्यों ना पूछे, तू सबके होत है नेवता हकारी करे वाला। ना होत, बाप माता इस ना होत, लेकिन लड़के लड़के में हो जात है। होए, होए चाहिए नेवता, अब हम सबे करबे, हमका सबका देखा, तो बाप से भाई रहन है, जो झगड़ा लड़ाई ना, अब हमका उनके बेटवा सब, हमका सबका मिला ही द्या, नेवता हकारी। मिला उनसे, अब ई जौन जितना ही खेत बाड़ी बनाए ही, एका चलता ही बेच के, हमहू का तो जात चल। बाबू बेच देबे त हम का करबे? मतलब तोहका 1 बीघा वैसे दे दे। हम तो तोरे साथ हो यही। अबे हमका पकौड़ियो छाने का हाँ, हुआ। पकौड़ियो हुआ, पकौड़ी छाने जात। सुना, चाहे पकौड़ी छाना, हाँ। चाहे पकौड़ा छाना। और एक बात। देखा के है, हम चाहे जो होइए, हमार मूड है खराब, हम तू चला यार, बराती चला, होने तो, ए, चला, भौजी चला। पहले सुन ले जा हमार बात कान खोल के। अगर नेवता करे का है ना, ती घर दुआर छोड़ देत जा, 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 अपन नेवता हकारी करत जा। हमका बाबू कोनो टेंशन न रहे। एक महीना नेवता मिला है, एक महीना निपटावा, आगे देखा चाहिए। हाँ, आगे। जितना हमारी ना तो जितना ये गांठ करत हन, इतना वो चाचा हरे नहीं करतन कक्कू हरे। हम कहा थे वो सबे मिलाए मिलाए मुड़वो तो काटा थे। मुड़वो काटा थे। मुड़वो। जब बाबू के चढ़ के गिराए के मारे ने, हाँ। तब तो ना जो ना टेके हो के माया ना, दया। वो नाऊ जाने के कम ना रहे ना। कम ना रहे। मेड़ जोत लई है तो का करे मनई, बतावा। हम मेड़ जोतते रहे हैं। तू अपने बाप के कमी निकालत हा। बात तो कमी वाली बात ना है ना। हाँ। बात एमा ई है, देखा, जौन पद आ, पदे आ, हाँ। समझ ना? तू हमरे साथे पद करे आया। हमसे कहा कौन गोड़े के, कहा के जर जाए के मारे। जर जाए के मारे। मेड़वे नहीं जोतत रहन। और सुना, हाँ। दूसरे का अगर ये पतवा छेड़ी है, तो दुश्मनी होबे। तू हमका कहाँ पकड़े है? सब पता है हमका, सब पता है। हम तुम्हें जाना सब पता है। करे, हाँ। तोरे इतना ना समझ में आवत, बाबू को उल्टा सीधा हम सुने रहे। सब पता है। तू तीनों जने, तोका सब पता है, हमका कुछ नहीं पता। पक्का छिनरा रहा। हाँ, पक्का। हमका ना बतावा बाबू तू। तू हमार रात में अब भाई, बाप है। तू हमारे हाथ पाँच दे गए। हाथ पाँच ना, हाँ। सब बतावत है, जोड़िया समौरे क्या ससुर बतावत रहा? चाचा बताए ना, और के बताए? चाचा कैसे, कैसे? चाचा, हाँ। इनका सबका मिला के इनका सबका मूड़ जौने दिन काटी है, वो दिन इनका सबका पता चले। थोड़ा हाँ। झूठ लगाओ। अगले नेवता में अगर तू ना रहू, तो अपन नाम बदल ले, तू खुदे ना रहब, हम ना रहब, तोका देखा चल रे, तहिया पर। चला नेवता चला, बराती जाए। पेट धोए यहाँ जा तो धान नेवता खा। खाए बिना मर सहाय। बाबू, अबे धान का घर में रहा जिन देहा। नहीं, नहीं। हाँ, हाँ, घर में रहा जिन देहा का। ताला मार दे। हाँ, छोड़ा झंझट।